हाँ तो दोस्तों, अब आपके इंतजार की घड़ी होने वाली है खत्म और आने वाला है रिजल्ट विधायकी चुनाव 2022 का। का बताई रे ललकी, हमरे तो बड़ी जोर घबराहट होती बाय। भगतियो बड़की जिज्जी, तू तो नहकई घबराती अहा। परेशान ना हुआ बड़की जिज्जी, तू ही जितबू, अब की तू ही बनबू विधायक। बहुत प्रचार करे हई जानियो बड़की जिज्जी, बहुत रुपया बांटे हई। रुपया बांटे हई, जवन तू देहे रहे कुल रुपया बांटी डारे हई। परेशान ना हुआ बड़की जिज्जी, तू ही जितबू तू ही। फुरई रे ललकी, फुरई। त और का बड़की जिज्जी, तू ही जितबू, अब की तू ही जितबू। जिंदाबाद, जिंदाबाद। मोटका जिज्जी जिंदाबाद, मोटका जिज्जी जिंदाबाद। हे लखो, तोहरे सब जनी ज्यादा खुश ना हुआ, जानियो कि नाही? अब की विधायकी चुनाव जीतिहैं हमरे ससुर, हमरे बुढ़ऊ, जानियो कि नाही? ज्यादा खुशी ना हुआ तोहरे लोग। तोहरे सब अब की नाही जीतबू, जानियो? उ तो अब्बे पता ही चली जाए, कवन एमन चिंता वाली बात ही बाटे, उ तो पता ही चली जाए अब्बे। हाँ तो दोस्तों, चुनाव निशान भैंस, जो कि मोटका जिज्जी का चुनाव निशान है, चुनाव निशान गधे, जो कि पाटन दीन का चुनाव निशान है। गधे से 2 लाख वोट पीछे चल रही है चुनाव निशान भैंस। हाँ तो दोस्तों, इस बार लग रहा है चुनाव निशान गधा, जो कि पाटन दीन का चुनाव निशान है, गधा ही जीतेगा, मतलब पाटन दीन ही जीतेंगे, पाटन दीन ही बाजी मारेंगे, ऐसा ही लग रहा है हमें। हाँ तो दोस्तों, आप सब ऐसे ही कंटिन्यू बने रहिए वीडियो के साथ और देखते रहिए आखिर कौन मारता है बाजी, कौन बनता है शेर और कौन बनता है सियार, किसकी होती है जीत और किसकी होती है हार। हाँ तो दोस्तों, देखते रहिए कंटिन्यू वीडियो। अभी कुछ ही पल में आने वाला है रिजल्ट। आप लोग खुद ही सुनिए किसकी होती है जीत, किसकी होती है हार और कौन बनता है शेर, कौन बनता है सियार। सुनियो, सुनियो सब जनी कान फैलाई के, हमरे बुढ़ऊ 2 लाख वोट से आगे अहैं, अब की जीते गदहवे। हमरे बुढ़ऊ के चुनाव निशान गदहा हुए, हमरे बुढ़ऊ जीतिहैं अब की, अब की हमरे बुढ़ऊ बनिहैं विधायक। जानियो, तोहरे सब जने जाए के रजाई घुसर के सोवो, अब हियाँ खड़ा भए कौनो फायदा बाई नहीं। हमरे बुढ़ऊ विधायक बनी गए, बनी गए हमरे बुढ़ऊ विधायक। जिंदाबाद, जिंदाबाद। गदहा निशान जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। पाटन दीन जिंदाबाद। अरे ललका बहिनी, लागत बा अब की हारी जाब हम। का बताई बहिनी, देखत या 100-200 वोट से नाई, 2 लाख वोट से पीछे चलत है, 2 लाख वोट से। हमार सब रुपया पैसा धन दौलत बर्बाद गया सब। का बताई बड़की जिज्जी, परचरवा तो बहुत बढ़िया करा गा रहा, रुपयवा खूब बांटा गा रहा, हमरे कुछ नाय समझे में आवत बाय बड़की जिज्जी, हमरे कुछ नाय समझे में आवत बाय। अरे जिंदाबाद, जिंदाबाद, गदहा निशान जिंदाबाद, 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 पाटन दीन जिंदाबाद, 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 बुढ़ऊ हमरे जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे बुढ़ऊ हमरे जीतई हो, विरोधियन कै आँख फूटई। अरे बुढ़ऊ हमरे जीतई हो, विरोधियन कै आँख फूटई। ए बहिनी, ई जवन गवनैया बाय ना, ई हमरे विरोधियन की ताई बाय, खास कई के विरोधियन की ताई। ए बुढ़ऊ हमरे जीतई हो, विरोधियन कै आँख फूटई। ए बुढ़ऊ हमरे बनिहैं विधायक हो, विरोधियन कै आँख फूटई। ए जितिहैं हमरे मोटका जिज्जी हो, तोहरे लोगन कै आँख फूटई। ए जितिहैं हमरे मोटका जिज्जी हो, विरोधियन कै आँख फूटई। जिंदाबाद, जिंदाबाद, मोटका जिज्जी जिंदाबाद। अरे चुप रहो दखिनाही, चुप रहो। देखत यहाँ 2 लाख वोट से पीछे चलत है मोटका जिज्जी, और तू जिंदाबाद के नारा लगावत यहाँ, हैं? तू और बेइज्जती करावे चाहत यहाँ, खुलेआम बेइज्जती करावे चाहत यहाँ। अब भाई इतनी बेइज्जती तू कर। देखियो ललका जिज्जी, कहे नाई तुमसे, अब की मोटकई जिज्जी जीती है हमार, मोटकई जिज्जी बनी है विधायक। हाँ दोस्तों, चुनाव निशान भैंस, चुनाव निशान गधे से 8 लाख वोट से आगे चल रही है, 8 लाख वोटों से। जिंदाबाद, जिंदाबाद। मोटका जिज्जी जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। भैंसिया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। भैंस निशान जिंदाबाद। अरे, ई कैसे होइगा हो बहिनी? अबहीं त हमरे बुढ़ऊ 2 लाख वोट से आगे चलत रहे, अब कैसे देखतइ देखत अचानक ई मोटकनी 8 लाख वोट आगे चले लाग बहिनी। ई सब कैसे होइगा? जाना हमरे गाँव के सब विश्वासघात किहे हैं हमरे साथे, विश्वासघात। बताओ बहिनी, मान के रुपया हम बाँटि डारे रहे हैं, घरे घरे कम्मर देहे रहे हैं और हर मेहरारू का साड़ी देहे रहे हैं। बतावा बहिनी, ऐसे करे के चाही विश्वासघात केहू के साथे? ऐसे केहू गटई काटे के चाही? धोखा दे दिही गाँव वाले, धोखा, हमें जनात बाय। अरे का बताई रे ललकी, अबहीं हमरे बेचैनी होती बाई, थोर थोर बेचैनी होती बाटे। हमरे मन में दौड़ दौड़ आवती बाई कि का होए, का होए, के जीते, का जनी काहे बेचैनी होत बाई। अरे बड़की जिज्जी, ए चैनी बेचैनी छोड़ा, मुँह न लटकाए रहा, खुश हुआ, नाचा गावा। जानी बड़की जिज्जी, 8 लाख वोट से आगे चलती है, 8 लाख। यस त सुनाई, परेशान ना हुआ बड़की जिज्जी, जीती है तू, जीती है वो, विधायक तू ही बनबू। हेलो, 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 चुनाव निशान भैंस 12 लाख वोटों से आगे चल रही है, 12 लाख वोटों से। लग रहा है भैंस ही बाजी मारेगी, मतलब मोटका जिज्जी ही विधायक बनेंगी, मोटका जिज्जी ही जीतेंगी, ऐसा ही अनुमान लगाया जा रहा है। हाँ तो दोस्तों, आप सब लगे रहिए, वीडियो के साथ बने रहिए। जिंदाबाद, जिंदाबाद। मोटका जिज्जी जिंदाबाद। अरे यूपी के बच्चा बच्चा के फरमाइश में मोटका जिज्जी जी, यूपी के बच्चा बच्चा के फरमाइश में मोटका जिज्जी जी, यूपी के बच्चा बच्चा के फरमाइश में मोटका जिज्जी जी, यूपी के बच्चा बच्चा के फरमाइश में मोटका जिज्जी जी, यूपी के बच्चा बच्चा के फरमाइश में मोटका जिज्जी जी। अइहैं 22 में मोटका जिज्जी जी, फिर 27 में मोटका जिज्जी जी। अइहैं 22 में मोटका जिज्जी जी, फिर 27 में मोटका जिज्जी जी। अइहैं 22 में मोटका जिज्जी जी, फिर 27 में मोटका जिज्जी जी। अइहैं 22 में मोटका जिज्जी जी, फिर 27 में मोटका जिज्जी जी। अरे बहिनी, हाली से आवत रिजल्टवा, हमार जियरा एकदम वहीं लागई बाय। ए, जीती है बड़की जिज्जी, जीती है। हाँ तो दोस्तों, दिल थाम के बैठिएगा, क्योंकि आ गया है रिजल्ट और मोटका जिज्जी जी जीती हैं 15 लाख वोटों से। ओए, जिंदाबाद, जिंदाबाद। मोटका जिज्जी जिंदाबाद, मोटका जिज्जी जिंदाबाद। अरे बहिनी, अब त बड़ा खुश है, एकदम हमरे खुशी के मारे रहाई सिनाई ना। हमार त नाचे के मन कहत बाई, नाचे का। अरे त नचती हूँ नाई बड़की जिज्जी, खुशी की बात ही हुआ बे कराई, नाचा। जश्न का इंतजाम करो, जश्न हो। अब का होए जुगुर छल्ला बहिनी, जवन रुपया पैसा प्रधानी वरधानी में कमा रहे, सब यही में लुटाई दिही, सब तो के हारी गए। अब का होए जुगुर छल्ला बहिनी, अब का होए? Oh no! अरे त काउ करबू अम्मा, जवन किस्मतिया में लिखा बा उहे हुए। अ जाए दिया अम्मा, हार जीत तो लागई रहत है। अब की नाई जीती तो नाई जीती, अगले बार जीतिहैं। परेशान ना हुआ अम्मा, चला यहाँ से चला, पहले घर चली जाए। अरे काहे, काहे? घरे काहे जाती है? अतिनची नाच गाई लिया, पार्टी वार्टी मनाई लिया, घरे काहे जाती है हो? अरे ललका बहिनी, दखिनहा, जश्न मनावा जश्न, नाचा गावा सब जनी, खूब नाचा गावा। अरे पाड़े भैया, वहदिया काव लखाता है वहदिया, खुशी के बात आए, खुशी के बात आए भैया। अब जाए के बढ़िया दखिनहा, तो जाए के सुखे से कह दिया जाए, मुर्गा उर्गा लइके आवे, और लड्डू वड्डू पाड़े भैया लइके आवा, बढ़िया गाँव भरे में बाँटा खूब। डीजे उजे लाई के बजावा, खूब नाचा गावा। खुशी के बात ही बा, आज हम विधायक बन गए, हमार सपना पूरा होइगा, सपना पूरा होइगा हमार। काहे न नाचब हो बड़की जिज्जी, काहे न नाचब? नाचा गावा, खुशी के बात ही है। जाई तहलिक लड्डुइया ले आई हम।